ना डालडा क पूड़ी होइ गया, त कहू का कहत रहे। हाँ। हम कहत हई, तू हमका खवाए ना पाबू, समझ गई, यही तरह खवाबू तू। चिल्ला जिन। करत रहे तब वही अरे, त हम घरे के मालिक ही, जौन हम कहा, तू सबे ना मान्या। कहा कुछ और है। हम कहत हई, उल्टा फिरता बोले। कस हो? हाँ बाबू। कहत ही उ खेत जौन अटे हम देख के आवत ही, बरसा हो, कहत ही मेड़ बांध दे चारों कइती, और उहे ई वाला लगाइ ले, बाकी उ वाला छोड़ दे, हाँ, 10 बिस्सा। ठीक है, मेड़ बांध दी? हाँ, बिहान सबेरे बांधे। चला ठीक है। अब बेरन आधा उचार के, हाँ, हाँ। आधा लगा ले के है, आधा छोड़ दे के है। ठीक है, ठीक है, ठीक है। चाहे केउ लगइहैं, चाहे जिन लगइहैं, ओसे मतलब ना रखे के, आपन आपन काम करे के। हम कहत ही, हम आपन करब, चाहे केउ करे, चाहे जिन करे, हमसे का मतलब है? आधा बेरनिया लेबे का, पूरा ले लेबे का? तो के कहत है बेरनिया पूरा ले क्या? नहीं, कहा तो चाहे केउ लगावे, चाहे ना लगावे, काहे ना लगाऊ हम? हाँ, तो लगाऊ तू ना, के तोहका तू ही चाउर खाए जानते हैं। तो तोहका के रोकत है कि तू जिन लगावा? ये अटे, हम सबे आपन बात करत ही, तब, हाँ। बहुत होशियार बने चाहत है। ले, अब होशियारा होइ गया। होशियार का, ठीक है। जाए, सब दिखाइए, सब दिखाइए। समझ में आ सब ही अखिए दिखाए। हाँ। काल जौन अटे काल होत रही अबे संझवा कहीं। होए, रोज होए, अबे का बा? अबे उ जौन बा ना कि उ एक गिलास पानी न दे बाबू, हम बताओ तो इनका। चला जाए दे। पता नहीं कौन है, हम चूरी हैं। हाँ, जाता है। जाते ही तहीं की कौन मा। जा, हाँ। जल्दी लौटे आ। कहत ही, हाँ। खटिया बिछा के बैठा रहबे कि पानी ओनी बरसत है, ओकर मेड़वा बांध ले, धनवा लागे कि ना लागे? लागे का, का भा? कुछ ना बाबा, बाप पूत इतना होशियार है ना, मेड़वा बांध कहता चलो लगा ली, जौन बेरन बची रही उहे लगावे जी, चाहे जिन लगाइए। उ तो हम करे कोट डाउट उहे दे सुने हैं। तो लगावे दे, का दिक्कत ये है? हम कहत ही सब लगा ले, ना बचत कहाँ से बेरनिया मिले भी, कहाँ है रह जाब हम? धान लगबे न करे, बहुत काम। का कहा? धान में बहुत खर्चा है, काम ज्यादा है, निकलत ना उतना। पता लाग पानी उनी न बरसे तो कौनो मतलब ना। तो कहाँ से आए धान चौरवा? आज इन्हें मरा तहाँ लगावे दे। अच्छा, तू कहे, तू धरे अच्छा लिया है बोरा के बोरा ना? खरीद के आई जे। कमात आ खूब जौन खरीद के आई जे। अरे तो वही ना कमात है, कमावे का। अब का करती हैं? पता ना, ई घर में हुइहे काम रखावत ही उनका हरदम। इनके टहले ना जो के 24 घंटा वही घर में रहत ही। का खाना उना बनाई कि ना अबे? अबे तब वहीं तक कतना बना रहन। यहाँ। कहाँ? बाजारे और कहाँ? का भा बाजारे? अरे सामान खरीदे का है। खनवा नवा बना? अब तो बनौबा है। पहले बनाई ला, अब फिर का हो बे, खाना ना बना है? नहीं। कौनी जूनी खानवा बने हम पूछत हई। बनाई ला तो चला। आ का तो चलबे कि ना, तो कब बने हमको बतावा, का दोपहर से पड़ा रहे, का संझ में खाई जे? अब तो बना देब खाना। मतलब वो संझा जूनी खाई जे, दोपहर ना खाई जे। तो टहल ना चुकत, हम बाहरे कहीं चली जाते, लेकिन तब घर रोटी ना बनी है दुई मनई के। वो करत रहे, टहले करत रहे, बैठी नहीं रही। करत रहू टहल। हम कहत हई, तू हमका खवाए ना पाबू, समझ गई, यही तरह खवाबू तू। चिल्ला जिन। करत रहे तब वही कह लिया, कह लिया, हम नहीं करत का, तू करे आवत का? देखत है कैसे जबान लड़ावत गया है। शांत रहो, जा, बना ले। जबान लड़ाई तही ना। का कहत नहीं तेरे भाई कहिया तू इसे करती है तू सास से? तू तो नहीं करत है तू। मतलब तू सास बहू में आयब? कहा था अम्मा ज्यादा ना चिल्ला, आ इनका समझा लिया अपने अम्मा का। अच्छा वो हमका समझाएंगे अब। खाना तबन मिली। नहीं जा बना। हाँ, तो जा बनवा फिर ना। जौन सहूर इनका सिखवत है ना, तोहका लेके एक दिन लीप देंगे गाढ़े गोबरे, इहो जान ले, हाँ। जा बनवा। एक दिन तू यहाँ देख रोबे। हम खाना ना बनाउब। चला पहले लेके। तो हम बनाउब। अब कहीं तो जाके पहले बनाई ले खाना, ओकर बाद तो जाके ना ठीक है। जा बनाओ। भूख लागे, जाके बना लिया, हम खाना ना बनाउब। अच्छा, बनाई ली तो आवे देखिए घूम के खा तू। जा बनाई ले, ना मारब ना, सही हो जाबू जा। हाँ, जबान ज्यादा चलत गया अब। लौट के अब तो बनी खाना। अरे का झांकत यहाँ का लूटो? का तू झांकत यहाँ मजा लेत गया? आए। अरे हम इहे झांकत हई बूढ़ा के बढ़िया सेवा। हाँ, तो मजा आवा खूब करा ले। देखे, चाहे जौन तू करावा। ता मेहरारू जौन है ना, जा खाना बना जल्दी आ। ये तो आई यहाँ जान पड़ता है कि यहाँ, अब इनका समझा लिया, ज्यादा हमसे ये बात करिए ना तो बात ठिकाए ना। इनका समझ में कमा के ना लाता है एको जने। अकड़त यहाँ हमका ये। क्या बताई, दिमाग खराब हो गया। का जन का? ए बाबू। का बा घरम होत रहा? अरे घरम सुने नहीं, बूढ़ा के सेवा होत गया है। अब हमारे नून का उन्हन? नाही, हाँ। कहत यहाँ खाना बनवाई क्या? कहत यहाँ तू चुप मारे रहा, जब बने तब मिले। हाँ। प्रताप कहत यहाँ इनका समझाए ले हम। अच्छा। हाँ, एको शब्द बोले जिन ढेर के, बहुत लड़त है। ठीक बाटे। ठीक के मतलब आ, इनके अखिए पर्दा पड़ रहा, इनका समझ में ना आए कि आखिर का कहत ही, हम का कहत ही, हमार बात ना मानी थी। अरे। कुछ ना है, अम्मा के मीजत यहाँ तेल लइके। अरे ठीक, तोहका कौन तकलीफ है? मीजे फूंदे, का दिक्कत है? मीजत नाही तो जौन आटे झगड़ा होती रही है। झगड़ा? हाँ। काहे बिना? खाए बनवे बिना, हम तो कहे है ना। अरे, ओका तो हम जानते रहे हैं, ओका तो हम एकदम जानत रहे कि इनके खातिरदारी खूब बढ़िया से करी। जब आई तब हम बता दे रहे। ए, जानता हो, अम्मा सोन्हात यहाँ अब। हाँ। हाँ, खनवे ना पावत यहाँ। नवे पाई हैं, अबे का भाई, बहिया दी हैं। एक एक दाना बिना मोहताज कर दिए, दिखाओ भी नहीं। हम आवत रहे दुअरवा तनिक ऐसे ठमके, कहत यहाँ, "का कलूटो तू लखत यहाँ?" अच्छा। हाँ, अब सोचत यहाँ ना, घरे के बात बहिरे न जाए, मुला अब जाबई करे, जब सोन्हइहैं तो लड़िहैं है ये। उहे हाल ही है, का कही हम, रस्सी जर गए लेकिन ऐंठन ना गा। जाए दे बाबू, अब सही है। हाँ। हाँ, बाबू। ठीक है। घरे में नहीं हेरे, तोका बताई साफ साफ, नहीं मिलता ना है ना। हमका तो ना मिलता, हम अरे यार, सबेरवा दुनो जने बांध लेहे होए, मनई के चक्कर में जिन परा, समझा? और हाँ, धान लगावे के मनई जिन हेर्या। काहे का? ऐसन का? इनका तो जौन अटे, हम मनई हेरते मिलते ना, कहत हेरबा जिन करा। अरे तू पागल भया। लगा लेबू? अरे हम 10 साल से हियाँ का इतना व्यवहार बनाए है कि दोपहर भर में लगवाओ। लाग जाए, लाग जाए, दुल्हन। हाँ। रही ना, केहू केहू के लगवाऊ तो। एक टाइम में लागे धान। धान उन के टेंशन ना है ना, बढ़िया से करा। ये सब जैसे बिख बोए यहाँ ना, ओके भोगबो करिए। बिख तोका बता दी बाबू। हमका ये दिखात है, तोका बताओ, ये छलकत है, ये दिखात है, साक्षात अम्मा गति लिखी है, तोका बता दी। उन्हन एक दाना इनका न देंगे। हाँ, अरे, तो अब सुरुओ होइ गए है, सुरुओ होइ गए है गति अम्मा के, और का? चला ठीक है, उ फालतू बात का करके अपने जे जे जौन करे तौन भोगे। जाए दे, हम ओका भाई मजा ले के। मजा भरपूर ले के, तोका बताते ही। अम्मा मुला खूब कूदत रही। लेकिन देखो, अम्मा के मारे न पाए, मार लग बोले, बचा उचा लो, ठीक है, बहुत रद्दी हैं इन्हन। कहत ही? हाँ, का बात? इनका कह दे होश में होई जाए। मतलब? पूछा बताइहैं। कब? ये ज्यादा चुप्पे चुप्पे सारी बात ना थी। जब हम तोहरे सबके मैटर में ना होता ही, देखे होत ही आवे बात ही घर एक के अटे। अरे मोहल्ला एक के है। अच्छा। एक के है, यहीं, यहीं ना। तो आई जा, आई जा, आई जा। कि खड़ा होके सुनबे हुआँ यार। कहा थे सुनी ले तो का दिक्कत क्या? हमरे ठेला लगा हुआ, हम देखे लागे। लागे अइये जे दूसरे को करत गढ़ा खोदत, ओकरे खुदे उ होत। गढ़ा का चाहता, साफ साफ बतावा हमका। साफ साफ कहत ही, इनका तू समझा ले बस। का समझाऊ? जो करे पहले है। अच्छा। हाँ। जानता हो, अब पाप है मोटान, अब हाँ, सकते ना, हाँ, तो हमारे नहीं तो हाँ, कुल घर नोचबे। अच्छा भवा जान जाती है। जान गए, अच्छा भवा हम, तू नहीं। समझे? उनके मुँहे हम ना लागब, हम जात ही। लागा ना, कि कहा था लागे कि यार। वही माई पूत, हाँ। कौ, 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 कहो, बाबू, बबुओ, तू हूँ यार, इनके गुलाम होई गया हा। तोसी ऐसी का मतलब, तू ना गुलाम बाटे जौन लाया हा? अरे, तो हमार तो नई नई यहाँ बे। हाँ, तो नई नई यहाँ, तोका सबक सिखाए रही है, तोका दिखाऊ। एक ही जैसे तो हाँ। सिखावत नहीं है ना? हम माई पूत दोनों जने गुलाम। तू अपना देख ले, तू कौन पापिस कमी है? बस, का बात है? उल्टा सीधा जिन बोले, बस, ना ए, और हम लेके आया, हाँ, कहा था कि ओकी जिन आवे जाए। देख ले, देख। छोड़ दे। हाँ, इनके कसम की है, कहे है। खड़े हो गए ना तू हमरे घर के बीच में। हम कहा थी अम्मा, घरन महा कतो बहरे ना गया। हम एक ना कहा दे जी आवे जाए। क्यों, ताई सुन ली इसका? काहे सुन ले यार? क्या? मार दी। हम कहा तनी समय इनके बाद खड़ी होके बात हो नहीं चला तो ना चाल कराएं गाँव गाँव। हम कहा थे इनका तकलीफ होता है, दूसर मुहार फोड़ लें भैया, हम तो वही पुन्ना इनके आउब जाब। अब तू काहे फालतू इनसे बात करत है? अरे उहे आए, हम कहे का जरूरत रही तोहका झाँके खुआ। अरे हाँ, तनिक रुक गई का पहाड़ टूट पर, हम कहते घर आटे, ठीक है? चिल्ला ना। चिल्ला दे हम। पहले सुन लिया। हम चिल्ला दे हो। तोहरे मेहरी के सब कमी है, समझ गए, जो उन खोपड़ी चढ़ाए है, अगर उनसे जबान लड़न, काहे को सुनती? उनका कौन कमी है? अच्छा, मतलब अब तुहूँ नहीं कहती बोलबू। नहीं कहती ना, जो पैदा हुआ वो दे दही का चुप्पे से कुछ लई जाए। का हमका दे दिए वही? खवा दही रात बिरात कुछ। तू अपन मेहर समझाई ले बस, नहीं तो मजा सब लेबे करिए। एक चीज है, लागत है अम्मा एक्के दाम सुधरे लागिन। का एक्के दाम सुधरे लागे? अरे बोल फालतू माँ। कौन से तो बोला है फालतू बात? मतलब पतोहिया का आवाज समझा ला हमका। फालतू जिन बोला करा करा, ओका समझावे ना अपनी मेहरी के, खोपड़ी चढ़ाए रहे खूब। अब अम्मा समझ में आवत है हम। ना, बतावत है हम। हाँ। तू फालतू जौन ये देखत रहा करा करा, बोला जिन करा करा करा, ठीक है? अब देखा रहा। कलूटी, कलूटी कहत नहीं, का करी, बोलबे न करी। बोलाई दे, एक दिन देखाउब तोका, ई ठैया। हाँ, तो अब रोइया तब देखाउब। अब महाभारत सुरुगो होइ गया, अब खाली है तमाशा देखे के बस हमका। देखत रहा बस। हाँ। आओ आगे, आगे। जाए दे, अब जात है भाई, फिर कुछ होत रही। जा। बना खनवा? हाँ, बन गया, जाए खा लिया, बड़ा खनवा वाला होई। अबे नहीं बना है। तो कब बने? जाए तही बनावे। तो जा का, हियाँ मोबाइल में कुचुर कुचुर। खनवा बना, खनवा बना। ज्यादा भूख लगे, जा, जा बना लिया। हम कहत हई मोबाइल देखे के समय है, खाना बनवे के समय है। पगला उगला गया है का तू? जा अम्मा, तुहिन बना लिया, जहाँ से खनवा का रे? खनवा बन गया। ज्यादा तो ना बोलती है। इहे हाँ? घर में समझ गया? बना जा खाना, मूड खराब होता है। तो बने खवा पावे कि ना, पहले हमका बताई दे। हम ना बनाए खवाए पाओ। काहे है तोहका ना? जा अम्मा बनाई ले, बनाई लेना हो। क्या बनाई ले? अरे बनाई ले आज। का भरे? अच्छा, हम पिरात है का? पिरात उरात कुछ नहीं ना, हम खनवे तो जा बनाओ, भाग जल्दी हियाँ से। उहे बजे जा। के लिए आई, जा, बनाओ दे। बनाओ ना, एक फोड़ दो। जा, जा जल्दी। ए तरह कई दिन चले जैसे इनका तू ना देना चाहे यहाँ। अरे, ई झगड़ा लड़ाई से दिमाग ओकर ना काम करता। तोहरो दिमाग ना काम करता, इहे जान लिहा जाओ। समझा करा अम्मा। हमार मूड खराब जिन कराया अब। केहू झगड़ा उगड़ा कबहू करे ना आया, उ झगड़ा करत तू। हम तो सोचे कि इनका नई नई शादी भया, अब इनके साथे रहब, इनका जौन बोली बकतही बा, अघवाई देत यहाँ है। अब अही नहीं। चला गए हैं बनवा, जाए दे। गए हैं बनवा, बैठे रहा संझे बेला खत्म। ऐसे रहना तो अपन बने खा ले, ठीक है? अरे बनइहे, बनइहे, आवत या, हम मोबाइल दिया, आज के बाद हम मोबाइल छूबा ना करे, ठीक है कि नहीं? अब करे तो फिर चली जाए बनाए ना। काहे ना चली आई? पहले बाजार होइ के आउ, तब खाना बनी, नहीं ना बनी खाना। जा बनाओ खाना पहले, भाग। ना बनी खाना। ना बने, कहत तो भाई ना बने। का भा तो का? इतना ना खाना, दू रोटी हमका, दू रोटी तू, अब बाकी। अब करे हम ही ज्यादा खाई फिर? तो फिर के खात? कितना खाई थे? तू ये सब खा। अरे, अच्छा, जा बना। सब खाई ना? ठीक है, तू तो अपन देख ले, हम मने खा लेब। हाँ, देख ले, जा। का बोला तू, कुछ सोचा तू, बोल दे तू। का बोल दी ना? का कहत यह कितना सानी, दो रोटी खाई थे, दो रोटी। पगलाई गए है का ता? ठीक है, कहे थे सब अम्मा तो खाना खाती। तो तुहू खाए जा, तोहका क्यों रोके है? हम जित्ते खाब, उत्ते खाए पउबे। जेकरे जितना भूख रहे, उतना ही खाए। तोहरे दुई रोटी कहा, दुई खा दिया, जेकरे चार रहे, चार खइहे। लेकिन हम इतना खाना ना बना पउबे। का हम बनाउब? अपने अम्मा का देहिन बनावे और का? खाती तो बनाई है ना। तुहू तो खात हो। लेकिन हम करी थी उत्ता टहल, ठीक है? अच्छा, अब अपनेन के ताई अम्मा हुआ उ भई ही। तुहिन तो कहे एक साथ रहा, नहीं दुइ मिला रहे सही ना रहता है। दुइ मिला रहे बहुत। जहाँ जाए साथ इतना करे रहे, तू अलग से जनवावत यहाँ। का जनवावत, जौन अब बात भौजी यहाँ अलग से लुक्का छुपी सुन सुन मजा लेत यहाँ। उनका तो काम सब तुहिन लेवावत यहाँ मजा। अब तू हम इनका चिल्लावे, तोरे ताई हम अपने घर वाले इनका छोड़ दी ना। काहे छोड़ दू, हम कहे रहे? तू तो कहे रहा हा। तो पकड़े रहा तू घरे वाले के। पकड़े रहा। चली जा, भाग। अरे, हम मूड खराब कर दे, हम ना बनाऊ, हम ना बनाऊ। फंस गए फालतू। अच्छा खासा जीवन चलत रहा, यही चक्कर में आइ के घर में का का ना भा, कभो झगड़ा लड़ाई ना होत रही, झगड़ा लड़ाई, अलगा बांटी, वह सब चीज भवा। अम्मा साथे रही, ओनहु अब फंस गए, दिमाग खराब होइ गया है हमार, का करी, का न करी, कुछ समझन में नहीं आवता। जान ले, ये हमरे नाराज हुई हैं हमसे। हम वो दिन आए न होई ना, का बात नहीं। कस हो? जय राम। जय राम। अरे खुश रहा। तो का हाल है? बहुत धोखेबाज आदमी है तू यार। हम जीजा धोखेबाज ना है। वो दिन कहा कि रुकत ही, हम कहे आज रात रुकत, कहा आई तोहरे बहिनी हाथ पकड़ के अंदर चली गए, बहने मिल गया तो जीजा के हैं भुलाइ गया। जीजा। ऐसे जे घरे में किचाहिन चलती है तो भाई अब उनकी कहती रहबे, बहिनी कहती रहबे की। पहले हमार बात सुन लिया, हम गलत होबे तो बताया। हाँ। इसी कहन मामा चला तोका पानी पियाई। हम कहे, "ठीक है।" लियाए आए, पता नहीं मुन्न मुन्न का दूनो जने महतारी बेटवा मेहरारू बतला रहे अपन तीनों जने। हाँ। हमसे कहन, "मामा, चला तो हम माहौल बनाई बाजार में।" लियाए गए, अच्छा जीजा, हम सोचे संझा के भाई भोजन बढ़िया मिले। हाँ। तनी हम अपन ले लेन तनी के, लेकिन जितना हम ले, उतने ले रहे। ए प्रताप, तोरे धोखा कइ देन हमरे साथे हो। का कहन हो? जाके पिया देन हमका। हाँ। जब हमरे नशा होइ गए, हाँ। मामा ऐसा है, हमरे बाबू से हमसे किचाहिन चलती है। हाँ। अब तू चला जा घरे। ई कौन बात या हो? अच्छा, ये मनोजवा कहता ही रहा। मतलब तोहका अपने घरे नहीं रोके के रहा ना, तो काहे रोक, कहा मामा रुका? मामा ससुर खाए बिना मरत रहा तोरे खिया हो। अरे यार, हम यही के मारा, तू चला गया उनके खिया, हम कहे के रहा ही जौन टे, एकर मतलब मनोजवा सही कहे, सु कहत रहा कि जौन अटे, ये सबे उनका यही घर में किचहनी के नाते कि मामो जान जइहें सारी बात, एक मारा इनका पठाई दिया। हमसे कहेन, हमरे बाबू में पटत नहीं है। मामा तू चले जा घरे, कहो तोहरे दूजी में नहीं पटत है, हमसे का मतलब है? अरे यार, ये जौन मेहररुआ लाए यहाँ ना, उ मारे यहाँ लीप ले, तोहरे बहिनी वो रहिन के कहती बाटी। देखा, ऐसा ही हम बताई तोसे साफ बात, जब तक तू आ, हमार बहिनिया भाई तब तक आवत है। मनोज मान ले हमार कुछ बहुत माना थे हमका। नहीं, चला, चली घरे चला। हाँ, चला, बिल्कुल चला, लेकिन उनके खिया ना जाबे। हाँ? उनके खिया ना जाबे, तोरे खिया चलबे। लेकिन हम पुछाउब उनसे काहे बरे वो दिन। बिल्कुल पूछब, बोल। कहत रहे हैं, तो कहेन उनका काम रहा, एक मारा चला गए हैं। काम रहा, लेकिन अब इतनो काम नहीं रहा कि हमके तो रिश्तेदारी जाई, जबरदस्ती भाग जाई। चला, आवा। हम जान ले, छोड़ के जाई ना वो दिन। अरे यार, हम उहे सोचे कि कहाँ चला गए। या तोहरे मामा आ गए। जय राम। और हम चला। जय राम। आवा। बैठा। बैठा। ओम जा, ओम। अरे बैठता ना तू। वह दिन वाली बात तू जौन कहा है ना, सही कहा है। अरे नहीं। कि ये सबे जौन ते चूतिया बनाए के इनका भेज देहन है। काहे चला गया है? हम? हाँ। हम गए वह दिन, समझ लिया, बहुत इनका पिया देहन है और। धोखा हो गया हमरे घर से। हाँ। हम, मतलब, अपनी लिमिट में ले इतना। प्रताप कहेन, "मामा रुको, आज हम तोहरे सेवा करता है, बरात में सेवा नहीं कर पाए रहे।" अच्छा, सेवा गदबिद कर रहे हैं। ना, जो ओकरे बाद जो हमारी नशा हुई है ना, कहेन ऐसा है, हमरे बाबू माँ चल दिए खटा पर, मामा घरे जिन चला, तोरे नशा हो गया, जा घरे। हाँ। बताए ना कि हियाँ आउतन तो हियाँ सारी बतिया सुन लेतन, यहू जान लेतन कि कैसे हमार बहिनिया बा, कैसे हमार बहनवा बा, जौन मेहररुआ लाए बा। जान ले, हमरे नजर से उतर गए प्रताप। अब तोका बहने माने, उनका ना मानो। उनके खिया जाबो न करब। अरे ठीक आदमी है, क्यों ना है, हम बताओ तो ही। अब वो का तू कहा, तो भाई है ना, हम ना कहबे ना। अरे चुप रहा, कौन भाई? जे अपने मन करता है, ओकरे बाद जब ना तब हमरे मेहरारू का उल्टा दाएं अकड़त रही है, तहीं तहीं बोल दे तो। आज तो भाई है, आज भाई है, का कहा थी, उनका अपने अम्मा को जौन आटे, उनका मेहरारुआ खूब बोली सा। तू उनके एक चीज बता दी, मेहरारू जान ले, खाए बिना मार ले दोनों जने का। अबे हाथ में पानी नहीं पी, लेकिन जान ले आज। वह होता है बा, वह होता है बा। ऐसे देखत रहा बस कि हे, जा, जा, जौन आटे का कहा थी, दुल्हन के कह दे, मामा यहाँ पानी पिए के लेता बा। जा, जा, पानी का। अरे, पी ले, जा। रुका। जा, साहेब, दे। पानी उनी पी ले, बैठा, बात रहबे। ए भैया, हमरे अरे यार, हमरे खिया रहबे। हम रहीम में बहुत, हमरे पास बहुत बावन काम है। कहा था सुनती है, हाँ, मामा आया है। मामा आया है? मामा आया है, एक काम करा, पानी पिए लेके आओ जल्दी से, जा। लेके आओ, तई रोके रहे मामा का। हाँ, जा, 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 लेके आओ, जा। जल्दी लेके आओ, हमारे हाथे गोड़े में लकवा ना है, मारे। हाँ। कि जाओ जी, देहात। वो दिन जो ना जानती है। हाँ। भेज दे नहीं सबे, जान ना पाओ पोल। अम्मा हो। जा लेके आवा। ए अम्मा। मामा आया है। इनके मामा तो कभो आउते ना। कहत ही, मामा आया है का? अब हम कन दुआरो तू बैठा, हम तो घर में है। आए रहन बोलावे कि आए हैं मामा। तो जा बोलायो, पानी पिए, जल्दी जा लाओ। कहे ही आवत यहाँ लगी। चलो ठीक है। हाँ। और मामा। ए भाई जयराम, जयराम, तो जयरामी का करी भैया, ओढ़ी भी चला गया वो दिन रात की, कहा ज्यादा हो गया है, घरे जा। हाँ, सही कहा था। ला मामा पानी पिए। जा भैया, तू अपन जयरामी रख के रहा। आवा अंदर, अम्मा बोला। नहीं भैया, हमें ठीक है, जा तू। पढ़ा देहन का? काहे बिना जबरदस्ती करते हैं? हम काहे बिना जबरदस्ती करते हैं हर काम में हो? मान ला दबाव बनाए हुआ जा। काहे? मारब। तोहार मामा हन तो हमरो कुछ हन। हाँ, ले, पानी पहले पिए तो बताइए। है ना। पानी पकड़। हाँ, तो जा फिर। जा यार। ठेलबे? हाँ, ठेला। ए भैया, जा यार। तू जा, हम तोरे ठेले जाबे, जा। वो दिन चूतिया बना के लिया गया, कहे रुकी है तो तू। तो हम खाए भी नहीं मरत रहे, तू कहे चला हमरे खिया रुका, हैं? कहे रुका तो आज सेवा करते ही बाजार में, हैं? गया ले आ, डाल जा। जब नशा हो गया। आज पियत है तो? अरे तो हम पियत अपने कमाई पियत, अपने पैसा पियत यार। जा, तोहरे ऊपर गुस्सान ठीक है, जा भैया, जा, जा। ले। हमारे ऊपर मतलब बढ़े भार दे रहा ना। ए, नहीं भरे, हम खुदे भरा है, जा। हाँ। चला जा। पानी पिए, पानी पिए, बताई पहले, पानी पिए, बताई। चुम्मा। सही है मामा, भले दुरिया देहिन। अब अरे, भले दौड़ा। अरे, मीठा नहीं खाई ओकर ना खाइए, वो पिए थे जानता है, नमकीन उमकीन मंगाई? कुछ ना। या, मीठा लेके आ, या, ना खाई। ना, चला बाद में भाई पकौड़ी सकौड़ी छान दिहू। हाँ, ठीक है। ए जीजा, हम तोरे घरे से अघाई गए। अरे यार, हमसे का भा है? मौसी एकदम संतुष्ट है। हाँ। कौनो दिक्कत ना। तब मामा काहे बिना बताए वो दिन चला गया है? वाजी ना? हाँ। हमार दूसर बियाह तय होइ गया, नहीं बिना चला गया। का मामा, तू मजाक करते हो? तो भी मजाक नहीं करते, जो सच्चाई रही, जो हम बताए। अरे बताई, वो दिना ये सबे पोलिया खुला इनके मारा, इनका केहू जान जइहैं सब कहानियाँ। हाँ, तो पोलिया तो अबहीं मामा खोलिन दइहैं, इतना देर थोड़ो लागे खोले में। गा हाँ बुलावे, देखा आवत है ना। नहीं है। का बाबा, का कहो? सिखाए देहन हमका लागत। का सिखाए देहन? अरे, इहे के इनके खिए जिन जा, कहा ता तोहरे खिए ना आऊब। ओ इतने सारी कमी तुहिन के रही, करा तहरी सियाई के नहीं मरही है, नहीं पहले आवत रहन, यही आवत रहन। कौन हमार कमी? हम सोचे उ कर दी, जान न पावन है, पी के बार बार अइहें सब। अच्छा, तू मतलब आपन बचावत रहे, हमार पोल खुल जाए, यही के मारा ना। चला देखी तो, लिया जाए। चला। ऐसा है, अब जौन आटे ना, ये सब एकदम से अत्याचार पे उतार। भाई जी, चला घरे पानी वानी पी जाए। हाँ जी। चला पानी वानी पी पिया, इतने चला गया। का हियाँ नोन बुकावत हाँ? पानी पी लीन, लड्डू खा लेन दीदी, ऐसा है। तू तो ठीक है, तो एक बेटवा है ना, वो हमका भरी बाजार में बेच के नोन खा ले। का करे ने? वाजिन बाजार लिया के पूछने कहाँ गए मामा? कहन तो मामा चला गए घरे, फोन आई है। अरे, उ सब नहुक चाल रही कि हियाँ न लौट के आवे, मामा को ऐसे अपने पठाई दे। हाँ, चाल रही। तू कम ना है ना। हमसे कहन मामा तो अब बराती में सेवा नहीं कर पाए रहे बियाह में। आज सेवा कर दी। सही है। पिया देन हमका, इतना पिया देन, जब नशा हो गया तो कहन ऐसा है, हमरे बाबू माँ सही नहीं चलता, खटापट यह है। मामा आज चला जा घरे तू। हम कहा थे भैया तू वैसे पिए थे का उनके पियाए पी ले? अरे भाई, दीदी हम कहा थे हम 24 घंटा पिए रहे थे, इनका का जरूरत रही पियावे को आदिन? तो यही रहन घरा रहन का करे बरे पठाऊ बजरिया? बाजार का रहन घूमे। सेवा करे करे ना। अरे इनका दोनों जने एक चाल रही ही। हाँ, केहू अपने भाई के लखे के मार भाई पी के जान छोट पर रहा। ये ऐसा है, जीजा, दोनों जने में खटापट या का वाव कत्तो जने जाना, हम नहीं जानत भाई। लखत रहे। हम भाई अब बाटे ने माँ भाई ने नहीं जानित बस। हाँ, ठीक है, तू बैठा। बैठा। हाँ। ए, जा खाना बनवा, खाना बनवा, बताई, फटाफट से बताई। खाना ना? हाँ, काहे का? घरे जा। तोरे सबके यार 5-6 दिन से खाना ना बनता है, आज बनवाओगे? पहले तू आपन देखा, हमारे आपन देखा, मेहर तोहार का कौन है, कह दावत क्या है? आज खाना बनवा। अरे, इनके चक्कर कहा था, तू चुप रहबे कि नहीं? इनके चक्कर में रहबू ना, तू झुराए जाबू, जौन कचौरी से फूली है ना। अपन मेहरारू संभाल ले, दूसरे घर देखा करा। अपने खेत बनबे करत लेट खूब बनवत यहाँ। जब तक बाजार ना लिया, ये खाक ना बनावे तक का। ना डालडा क पूड़ी हो जाऊ, त कहू का कहत रहे। हाँ, तो वैसे दोषी ना। हाँ। जिन बोला बाबू, वही उनका खराब लगता है अम्मा का। मोटान है, तू मोटान रहा। हम तो एक आखर कह दी दुल्हनी के, जौन मन कहा तौन बना देती। हाँ, तो ना दुल्हन बनाए, बनाए खाए ले, तोहन कहे सुने में तो वहाँ उनके बाद में चलत तोहार पहिले। अरे, त हम घरे के मालिक ही, जौन हम कहा, तू सबे ना मान्या। कहे कुछ और है। हम कहा तो उल्टा फिरता बोले। जेठ बड़ा काकू चिठौते हैं ससुरे। तोहरी खान ना है कि हम नौकर ऐसे बर्ताव करब, महतारी यहीं देखत है दोनों परानी कैसे बोलत हैं। चुप्पे चुप्पे सुना तू बात है। हाँ, तो सुनत यहाँ जितना होए, कबो नहीं हमका बताए दे, ये बतावे नहीं हाथे में गंगा जल ले कि कहा कि ये कह दे कि उ जवाब दे हो इनका कबो। ए जीजा, जीजा हो। एक मिनट रुक जा। तो दोनों जने अपन चालू रखा प्रोग्राम। बैठा यार तू। हम का चले जा, नहीं, तू कतो हम बस देखे जाते हैं। तू यार रुका यार। अर्थी के, हाँ, अर्थी खातिर भैया और तो मैं पीछा छोड़ रहा। हम एक मिनट बैठ जा बस, एक मिनट सुन ले बतिया इनके सब। अब अरे हम हाथ जोड़ते हैं, 2 मिनट बतिया जो नहीं भाई मौके वाली बात। जा, जा बाबू। ताना मारत रहे, तहार भाई बा दारू पी के परा बा। हाँ। यही जगह आज मजात हा तू। अरे भाई ना बहा ना। नहीं, नहीं, बात मटियावा जी। अरे, यही देखा। हमका पहले एक चीज ही बतावा कि वो कबो तोका जवाब दिही ही, जैसे इनके मेहर जवाब तो ना दी, भले कलिया कटोरी। का कह दी रे? हाँ। चमड़िए कुछ जल गया बस। कहाँ में कहा जाता? हम कहा था कि देबे ना, बस हमका भगवान के जाए, यही ना रहा। और ठीक, मामा? मनोज। हाँ। चाहे सौ बात बोलत रहे, लेकिन बोलत ना रही। मुँह ने निया हो गया ना? बहुत किचाई तू एक दिन जौन ते ना, चार आदमी बहुत बीच में जौन ते ना जलील हो जाबे, जौन मेहरारू बात हो। जी हाँ। हाँ। तोरे की हम बहुत खिंचाई नहीं, हमको चले जा। अरे यार, रुक जाओ ना। मामा, चलते खाना बनवा, जाए जिन, चलते बनवे खाना। नहीं, खाने की तकलीफ नहीं ना तुझे। जिन जा, जिनके खाना बनता है। आज इनके ना बनता है। अरे यार भैया, हम कह दी आज बने चाहे काल बने, तू काहे परेशान है? पाँच छह दाँत कहीं आज खाना बनता है। आज ना कहीं चलता ही खाना बनवे जौने जाता है तोरे मामा। चाहे 10 दाँत कहा तबो ना बना, तो उनके माले पाँच छह कहीं ही। अच्छा, ये अपन किचेन ले जाऊ ही, हियाँ हमका जिन सुनावा। और एक चीज आ रहे तब वहीं ठेलेन हमका। तो इसे तो सहूर में बता करे, उबे करते बार बार इनके लगे। अरे मामा आ रहे हैं और बिना आए बीते ना, बस न मान के चला। जा यार तू हियाँ से। बिगड़बू ना। का करे बिगड़े? का बिगड़ी है? कुल मिलाए के अच्छा। कहाँ तू जबरदस्ती हमरे जीजा का, हमरे बड़के भाई नहीं बिगड़ा बस। हाँ। इनके कह के बोलत रहा तू। मतलब आते ना भैया आज। नहीं दीदी, हम ना आवे। देखो। तब आवत है दौड़ दौड़। जान तब, तुम्हार सच्चाई जान चल ले यार, आज बस। जा ले, ले, कटवा दे बाँस वाँस। मान लो उल्टा जी मनई ना बोला। मिले। हम बाँसे कटवाबे करित भैया, बाँसे ठेकेदार है। ठीक है, फिर ना रुकबे, जा। हाँ, जा। चल दे, चल दे। जय राम मामा। चलो ठीक है। भैया तू अपन जय राम अपने पास रख के आ, जय राम। हाँ, अब जान जय राम मामा। चले, आवा कर। फिर आया, फिर आया। पी ले जा। हम कहते फालतू में मारा बनी ही तो कहा। ये आवता कहा तू पहले ही बतावा। ये तो रहा भी हवा के बिना। अरे शांत रहा बस तू, तू हमसे जिने बोल। यार, ये काहे बर तू बहस करे बरे आवत है हमरे लगे? अरे इनका बीते ना हियाँ आए बिना। हाँ। बिना आए इनका तो बीते ना। हाँ, बिना आए बीते ना। देखे का इतना कैसे कहीं नहीं। ये सब ऊ मनई इतना बड़ा। अबे, अब जौन ते अब इनके, अब सही सही न धे मामिला, समझा? का करे के है हमका तो?